कुल थक गया हो। नाही दुल्हनिया, रह दे। अरे रह दे अम्मा, का कहा था, ला दबाई दी। वाह पतोहिया, बड़ा नीक दबावत है पैरवा, एकदम थकवा उतार लेता है हमार। पता नहीं कौन पिछले जन्म में करम करे रहे, जौन तुरंत तीनों मिली पतोह हम्मे मिली है। बहुते नीक भगवान पतोह दिए हैं हम्मे। अरे अम्मा, कौनो नीके करम करे हो, हाँ? और तो मने का नहीं, मने अम्मा कौनो गलत काम करी जौन इतना खराब पतोह मिली है? नीके काम करे हैं, इतना नीक नीक पतोह मिली है अम्मा के। सही में पतोहिया, तनहन जब से आए है ना, पूरा हमार घर सहेज लिए है एकदम। हमरे घरे सुख शांति है, हाँ। हमरे घरे कौनो लड़ाई झगड़ा कब्बो नहीं हुआ था, ना कौनो बात सुनाई मिला था कौनो प्रकार के। तनहन आए है ना, तनहन लक्ष्मी है, लक्ष्मी। हाय झुमका झुलनिया दिहा दिहा करधनिया, वी नगिनिया के ना, वी नगिनिया के ना, दिलवा दिहा नाही राजा सवतिनिया के ना, हाय दिलवा दिहा नाही राजा वी सवतिनिया के ना। हाय झुमका झुलनिया दिहा, झुमका झुलनिया दिहा दिहा करधनिया, वी नगिनिया के ना, दिलवा दिहा नाही राजा सवतिनिया के ना, हाय दिलवा दिहा नाही राजा सवतिनिया के ना। झुमका झुलनिया दिहा दिहा करधनिया, वी नगिनिया के ना, दिलवा दिहा नाही राजा सवतिनिया के ना। हे अम्मा, भौजी लोग, ए अम्मा, कहाँ है तन्ने? हे देख भैया लोग का लइके आए हैं तीनों तीनों। आ देख, देख लेबे तो चौकी रहबे तन्ने। आ अम्मा, जल्दी से आ भौजी लोग तीनों। अरे, का बे दादा, का इतना कर रतिया? चंपवा चली देखी दादा, का होई गे बहरवा? का हमार तीनों बेटवा लइके आए गन, जौन हमने मुँह बाए खड़ी रहबे दादा रे दादा। ऐसे मेरे चंपवा बोला था ना कि डर लग जात है। चल रे, चल पतोहिया, चल तीनों मिली देखी का लइके आब हमन के बेटवा। अरे हाँ अम्मा, चंपा बहिनी के बात सुन के ना हमरा बहुत संपाता धइ लिया बाटा। चला देखी का दादा लइके आइ गए है ने। हाँ अम्मा, चला, चला जीजी। ये भौजी, कहाँ रह गए तन्ने? आ जल्दी से अम्मा, आ जल्दी से। आवत है चंपा बहिनी। हे अम्मा, चला, चंपवा के तो देर से कर रात के, चला अम्मा। चंपवा, ये चंपवा। भैया, लेकिन ई सब गलत बात हो। भौजी बिना बताए धोखाधड़ी करे हो भैया, भौजी साथे बस। ये चंपवा, ज्यादा बोलना, ई कुल बिल्कुल सही बात है, ठीक बाटा? तोरे भौजी के लायक रही। और कब से भौजी के साही लेवे लागे रे तोहने? अब वो तोहन के भौजी नाई हो, ई जन हई निक निक सुंदर सुंदर, ई तोर भौजी, हाँ। हाँ, मोटकी देखत रहे, कितना मोट रही भैंसिया, गोरहर में तो एको बुन नहीं रही। और एका देख हमरे दुल्हनिया के नईकी, कितना मोटकी के, तो एकर एको परसेंट नहीं होई। चंपा तो बहुत ज्यादा बोले लागे है, वैसा तो भौजी के देख देख जरत रहता ने, आज कैसे भौजी महाए लागे, हाँ? का चंपा बहिनी, का चिल्लात रहो? का तोहरे भैया लोग लइके आए हैं ना? हाय, ये मेरी मैया हो। कलुआ के पापा, ई का कह के आए हो दादा? ई लड़कियाँ कौन होती ना? तो सुना कलुआ के माई, इतना सुने चाहत, ई तीन लड़कियाँ कौन हो, हाँ? तो ई तीन लड़कियाँ ना, हमरे तीन भाई लोग के ना बीबी हो, हाँ, और तहरे लोग के ना सौतन हो। आ हमरे अम्मा के पतोह ह नईकी, आ हमरे बहिनिया के नईकी भाभी ह एन्ने, एन्ने जौन सुंदर सुंदर है ना, वैसे न सुंदर खाना बनाइए अम्मा और दीदी खाती हमरे। और तोहन के ना लापता होई जो तोहन यहाँ, ई घर से निकल जो, निकल। हाँ, ई घर से निकल जो तोहन तीनों मिला, कौनो जरूरत नहीं बा तोहन तीनों मिला कि यहाँ। कल्लू पापा, ई कौन मेरे कहा दिया? चिंकी पापा हो, ई का कइलिया? ये चिंकी के माई, बहुत ज्यादा बोलना, ठीक बाटे, हाँ, हमरे तीनों भाई ना, तीनों मिला तलाक देवे वाली है, ये घर से फुट लेता ना तीनों मिला। ये कलुआ के पापा, ये दहजर पुता है, जकटाऊ नहीं के मेहरा, ये छिनरवा है। बहुत ज्यादा तहरे जवानी गिरे बाटे, दहजर पुता, ये लड़का के बाप है क्या? हम तू शादी कर लिए दहजर पुता, चला, चलो, आज तहर ना थाने में नाव लिखवाई दे, पुलिस थाने के अंदर, चौकी के अंदर, थाना में बंद ना करवाई ना, तो हमरा नाम देखा ना, हाँ, दिए भी नहीं, ठीक बाटे, हाँ। अरे, अब इन तक तू हमार भोलापन और शरीफियत देखा है, हाँ? अब हमारे गुस्सैलापन और कराहट देखबा, अब देखा तू। हाँ, चिंकी के पापा, दहजर पुता, हाजा कटाऊ नहीं के, अब इन तक तू तो ललका के सिरे पे मासूमियत देखे हो, हाँ? भोलापन देखे हो, हाँ? और शरारत देखे हो, अब तू देखबा ओकर असली औकात, हाँ? अब देखत ह औकात कहाँ लइके आई त। चल अब पुलिस थाना में करे, हमने वैसन वैसन औरत नाई है जौन आदमी देख के दूसरा शादी त हमन चल चली घरे नइहरे, हाँ? लेकिन हमन उमे नाई है, हाँ? हमन आपन हिस्सा लेके रहब त लेके रहब, हाँ? जब हमरे लग के कौनो गलती हो ना, त हमरे लग के कौनो सजा मिले, बिना सजा गलती ना हमें तो पसंद नहीं बाटे, हाँ। हमहू देखी तो हमरे लग के कैसे, हाँ, कैसे निकालत है तू घरा में से। अरे आँख बिदरा, अरे बुढ़िया के लइके आए हैं ना, पता नहीं का देख लियो एकरे अंदर में, बुढ़िया बार अस पका बाटे, हाँ, एका पसंद कइके लाए हैं ना, दहिजरा पूत नहीं के। चला तुम्हें बताइत है हम, हाँ, चला पुलिस थाना ना केस करे तो हमरा नाम ललका देवी नहीं, हाँ। आहि ये झिनकू पापा दहिजरा पूत, हजा कटाऊ नहीं के, लागत तू बच जाब दहिजरा पूत, हाँ? हमहू सहब नाई अब, ठीक बाटे, बहुत सहिन तहरे लोग के अत्याचार, हाँ? अब कबो नाई सहब, हाँ? हमरे लोग के भोलापन अब उतर गया, पूरा चूर चूर होइ गया, ठीक बाटे? अब तहरे लोग एको हाथ हमरे लोग के ऊपर नाई उठा सकते, हाँ? ऊपर से उठाई देबा ना तो हमहू राव नाई कि आदमी हो कि का हो, हाँ? धइका चपट देब, हाँ? बस जनते नाई, जैसन लागत है मेहरुए बोलती नाई ना, तो बहुत ज्यादा मर्द अपने आप के कूदे लागत है ना, हई करे लागत है, हऊ करे लागत है। नाई जनती कि मेहरुए जब बोले लगी है ना, तो मर्दवन के चलत नाई है। हाँ, हाँ भौजी, तबे तो गठाई भैया लोगन के, तबे तो पता चली बूढ़ी उड़न के लइके आए हैं ना के बिदनिन के, हाँ? जौन हत्ता थत्ता बड़ा सिर्फ अखिया भर बाटा, एक आदमी लग अखियो नाई बाटा, एक आदमी लग ना चेहरा दिखाई दियत बाटा, एक आदमी लग सिर्फ गोरहरे बस है ना, चेहरा गोरहन ओरहन कौनो कत्तुम नाई है, बूढ़ बूढ़ के पसंद कइके हमार बेवा पता ना कैसा लइके आ गइन। हमरे ललकी भौजी, दखनैया भौजी और बड़की भौजी से अच्छा दुनिया में कौनो भौजी होए ना सकते ना। एनन के अच्छा खूबसूरत भी है न, चेहरा नीक बाटे, ढंग दुआर नीक बाटे और जल्दी कुछ बोलबो नहीं करती हमरे भौजी। आ एनन के ना चेहरावा बाटे ना कुछ बाटे, हाँ, सिर्फ गोरहरे भर है ना, हाँ, जींस टॉप पहने तेरे पता नहीं कैसा लहंगा पहन लिए भतार काटा लोगन के लोग, हाँ। हाँ, हाँ, पतोहिया सही करत तने, हाँ, हमार बेटउए ना बोराए गइन, बोराए। एनन के ना जब एक आध दुई दिन, एक दुई हफ्ता ना जेल के चक्की कटी है ना, तबे पता चली एनन के, हाँ, तबे तोनन के कदर जनिहैं, नाहीं तो तोनन के कदर ना जनते दहिजरा पुतवे लोग, हाँ। अम्मा तहूँ एनन का साइड ये लिया था ना? ए, कुछ नहीं बिगाड़ पइहैं एनन हमन का, हाँ? एनन जनता है कौन मेरे बेल बुद्धि असाइन एनन पागल है ना। ए दहिजरा पूता, बेल बुद्धि के का कहा थे तू? बेल बुद्धि हो, ठीक बाटा। अबे हमन के चतुराई देखे ना आई होती है, जौन बेल बुद्धि कहा थे, बेल बुद्धि तू हो। अब देखा हमरे लोग के चतुराई, तब कहबो के बेल बुद्धि हो, के बुद्धि हो, ठीक बाटा।